हाय रे गर्मी, हाय रे गर्मी। ई बार तो भइया गर्मी इतना कड़क पड़त है कि कुछ पूछो ना, बेहिसाब गर्मी पड़त है यार ई साल। कलुआ के मम्मी, अरे ए कलुआ के मम्मी, अरे कहाँ घुस के बैठी बाटू? सुनत ना बाटू तू हमार आवाज? अरे घरम से निकल के तनिक बहरवा आव, इतनी तेज गर्मी पड़त बाटे, हमरे बहुत तेज पियास लगी बाटे, तनिक ठंडा पनिया लेके आव। अरे का भा तोहे, सबेरे सबेरे इतना तेज तेज चिल्लात बाटा, चैन से नाहीं बैठ पावत बाटा का तू? अच्छा, माने तोहसे हम पानी मांगत बाटी तो हम चिल्लात बाटी, हैं? गर्मी इतना तेज पड़त बाटे, हमरे पियास लगा बाटे, तोहसे कहत बाटी एक गिलास हमके पानी लेते आवा, तो हम चिल्लात बाटी। अरे कलुआ के पापा, तू त हमके एको कमवे नाहीं करे देता। बतावा, हम पिसान सानत रहे, तो हमें पिसानो नाहीं साने देत बाटा। हम काम करत रहब, कभू कहबा शरबत बनाए दे, कभू का बनाए दे, कभू पानी लेते आव, तू एको काम हमके करे नाहीं देता। अब तोहरे पीछे कलुआ खड़ा बाटे, तो ऐसे नाहीं कह पावत रहा पानी, हमके बुलावत रहा तू। कबे सारे, ई बताओ ते हमके, कब्बे से हम चिल्लात बाटी कि हमके पानी दे दा, पानी दे दा, हाय गर्मी, हाय गर्मी, कब से हम चिल्लात बाटी आधा घंटा से, और ते हमरे पीछे खड़ा होके मजा लेत बाटे, हैं? कह नाहीं पावत बाटी कि पापा तोहे का चाहे, का ना चाहे। अरे पापा, हमके तोहार बात पहले से पता रहा कि तू हमसे पानी मंगउबा। जब तू घरे में नल नाय लगवाए पावत बाटा, तो का करे हम बोली? अब हम जाई 1 किलोमीटर दूर से सरकारी बम्बा में से हम पानी निकाल के लियाई तोहे देई? कहिए से कहत बाटी कि एके बम्बा लगवाए दे, लगवाए दे, जब नल नाहीं लगवाए पावत बाटा, तो काहे बोली हम? जा तो तुहिन भरे अउतू बम्बा में से पानी, ई तो सार बहुत बड़ा नालायक निकला जात बाटे। ई पानी भरे न जाए, जा तो तुहिन भरे अउतू ठंडा ठंडा पानी, प्यास के मारे तो हमार गटई सूखा जात है। हाँ ठीक बाटे, जात बाटी लियावे भर के हम। जब सारा धन दे देबा नचनिया के, त का देबा घरे जाके कनिया के? अरे भइया, पूछो ना, इतना खतरनाक गर्मी पड़त है। इ गर्मी में एक पेप्सी मिल जाए तो का बात है। अरे चटोरा बाबा, तू पेप्सिये पियत रहबा कि तनी के अगवो देखबा? तू पेप्सी के चक्कर में लगा बाटा, इधर देखत है तोहर बाल्टी पूरा के पूरा भर गया। अब बाल्टी हटावा आपन, अब दूसरा केहू भरे कि तुहिन खाली लगा के भरबा? अरे कौन है रे, कौन है रे? केकर बहू है तैया? हमार बाल्टी हुए का हमहिन के ना दिखाई दे? हमार बाल्टी हुए जब भर जाए त हम खुदहिन हटाए लेबे। अरे ढोकर, तोहर दिमाग उमाग तो सही बाटे कि सठियाई गवा बे एकदम से? हमरे ओन पियासा बैठा बाटेन, पियास के मारी मरा जात बाटेन, और तू बाल्टी आपन ना हटाए पावत बाटा। हटावा जल्दी बाल्टी आपन। बतावा भइया, टहर टहर तू दूसरे दूसरे के नल में से पानी लेइ आवत बाटू, ई नाय कहत बाटू कि अपने घर में के नल लगवाई ली, कायदे से पिए। अरे का बताई, हम त कलुआ के पापा से बीसन दइया कह चुके कि घर में के नल लगवाए ले, लगवाए ले। मालूम नाय काहे लगवाते नाही बाटेन। हम तो उनसे कहे, नल लगवाए ले, तोहरे गाँव के आदमी बहुत खराब बाटेन। हम जाए थे पानी भरे, बहुत गलत निगाह से देखत हन और उल्टा सीधा बात करत हन। कइयो बार हम कह चुके, लेकिन लगवाते नाही हन, पता नहीं किथा बिना। अरे हम त कहत बाटी, अगर उनकरे साथ तू रहबू न, तोहई ऐसे दौड़ावत रहिहैं पानी भरे बिना। बनवारी भइया तो कोनो जिंदगी में नल न लगवाए पइहैं। अरे नल लगवावे इतना आसान काम थोड़ी ना है। अरे पचासों हजार रुपया लग जात है नल लगवावे में। अगर तोहे कायदे से जिंदगी जिए के बाटे, तू हमरे साथ रहा, हमरे घर में नल खुदे बाटे, अपन आराम से पानी वानी पिया, तोहे ज्यादा पानी वानी भरे के कोनो दिक्कत नाहीं बाटे। और रही बात, हमरे घर पे समरसेबल भी बा। हाय रे मैया, एस तो नल के हत्था पकड़ के उल्टा खड़ा बाटा और दूसरी बात उल्टी सीधी बात करत बाटा हमसे। अगर ये बतिया जाए के हम बनवारी से बता देब न, जान ल कि बहुत बुरा कह देइहैं। जौन बुढ़ाई गवा बाटा न, अबहिने तोहार राम राम सत्य हो जाए। अब चुप मार से अपन बाल्टी हटावा और हमके भरे दे। ज्यादा उल्टी सीधी बात करे ना, हम बता देत बाटे, नाहीं तो बहुत बुरा हो गया तोहरे साथ। अरे जा, तोहरे जैसे हम बहुत देखे बाटी। अरे तोहरे जैसे जवान सुशील के ना हम बैठा ली अपने ऊपर, चली बाटू हमके बुढ़ा बतावे तू। और रही बात नल के, हम भरत रहब आज ऐसे पूरा दिन। अरे ई सरकारी नल हवे, केहू के नल थोड़ी ना हवे, ई सरकार के द्वारा लगाव गवा बा नल, ए पर केहू जबरी नाही कह सकत। हम हटब तबे तू भरबू। अच्छा, त एकर मतलब तू हमके पानी न भरे देबा? आज ऐसे नल घेर के खाली तू खड़ा रहबा? हाँ, पहिले हम भरब आपन पूरा बाल्टी, तब जाके छोड़ब नल हम। अरे का मम्मी, 2 घंटा से तू आई हुई बम्बा के पास, पानी ना ले जाए पावत बाटू, पापा इतना तेज पियासा बाटन, कब्बे से हमके गरियावत बाटन घर पे। अरे कलुआ का बताई हम, हम त कब्बे से ई ढोकरा से कहत बाटी कि आपन बाल्टी हटाओ, बाल्टी हटाओ। अब बाल्टी हटौते ना तो आपन हम बाल्टी कैसे भरी? और कब्बे से ही खड़ा होके हमसे उल्टी सीधी बात करत बाटे। अरे का ए चटोरा बाबा, अरे आपन बाल्टी उल्टी हटौबे कि उठा के हम फेंक फाक दी तोहर बाल्टी? फेंक, फेंक, पहिले ते फेंक के दिखाओ। गाड़ पे ऐसा सोटा मारब न, बाल्टी से दूर जाके गिरबा बेटा, हरामजादे नहीं तो। अरे तोहरे बाप के नल हवे का? ई सरकारी बम्बा हवे, जब हम भरब आपन बाल्टी तबे हम हटाउब। तोहरे गाल में ज्यादा चर्बी चढ़ गवा बाटे न, रुका रहा चटोरा बाबा तू यहीं, हम अपने बाप के हम बुलाए के लिए आवत बाटी। अगर तू अपने असली बाप के औलाद होबा तो यहीं रुका रहबा तू। हाँ हाँ, जा जा, जाके लिवाई ले, देखब के आवत है। अरे ढोकर, हम तोहे आखिरी बार कहत बाटे, काहे मरे बिना तू पगलान बाटा? शांति से आपन बाल्टी हटाए ला और हमके पानी भराई दे। काहे तू आपन जिंदगिया नरक करे चक्कर में लगा बाटा? अरे जौन दू चार साल जीवैया है, कायदे से जी ले, नाहीं तो तोहर हमें लगत बाटे आज ही कहानी खतम होइ जाए। अरे बहू, अरे इतना गुस्सा काहे के होत बाटू? इहे के मारे तो हम सरकारी बम्बा अपने घरे के सामने गड़वाएन है। हम सोचेन कि अपने घरे के सामने गड़वाए रहब, गाँव के जितना बहू अइहैं, इहे के बहाने तनिक बात ओत करे के तनिक मौका मिली। अरे तोहे हम पनिया भरे बिना मना थोड़ी नाहीं करत बाटी। अरे इहे तनिक ऐसे इधर उधर वाली बात के तनिक मौका ढूंढ लेइत है, एक आध डेढ़ घंटा बात करे के। एक काम कर ढोकर, गांव भरे में जितना बहू आवत हिन ई नले पे पानी भरे, सबके सबके आपन तै लुगाई बनाई ले और रख ले अपने घरे में, सारे नहीं तो। अरे भैया बनवारी, अरे ऐसन बात मत करा यार, तू ऐसन बात करत है, हमके बहुत शर्म लगी जात है। अरे हमार हाथ होत काम नाही करत है, हमार बाल्टी तू हटाई ले और तू पानी भर के लेके जा। अरे पानी भरे बिना केउ मना थोड़ी नाही करत है। अच्छा, तोहार हाथ नाय काम करत बाटे? कब्बे से यहीं खड़ा होके बकैती करत रहा, तब नाय, अबहीं के तोहार हाथ नाय काम करत बाटे। रुका, तोहार हम जब तक खोपड़ी रंगब ना न, तब तक तो सुधरे वाला नाय बाटे। अरे बनवारी, ऐसे मत करे यार। अरे हम गांव भर में सबसे बड़े और बूढ़े आदमी बाटी। अरे हमरे साथ ऐसे करबा तो हम मर जाबे यार। अरे नाही कलुआ के पापा, ई बूढ़वा के बात में मत आया। ई कब्बे से हमरे आँखी में खटकत बाटे। एके मार दे, एके जान से मार दे। अरे तू काहे टेंशन लेत बाटू? अरे हम त घरहा से मूड बना के आए बाटी। आज एके मारब तो मारब तो मारब आज एके हम। अरे कलुआ, अरे ओ कलुआ। हाँ बड़के बप्पा, बोलो, का करे के बाटे बुढ़े के साथ? अरे करे के का बाटे, एकर सारे के टांग पकड़ और उठाए ले चल एके आज।